बैगन। कैमरामैन, जल्दी फोकस करो। चलो। लेकिन एक सेकंड। आय। अभी मजा आएगा ना भिड़ू। अच्छा। ए, का? का भा? ये पैसा कहाँ पाया? अरे, सैलरी आया है, पैसा ना मिले? पूरा दिन मेहनत करे, एक महीना कोई पेमेंट आया है। ला एमु दा। काहे? ला एमु दा, बहुत काम है। कौन काम है? पैसा उते मान तो आए, काम ही रात होइ जात है। अरे, गैस खतम है, उ भरवावे के, लिपस्टिक खतम है, उ लावे के है, जौन गाड़ी के खरीदे है, ओके किस्त भरे के है, लड़के डायपर खतम है, बहुत काम है। अरे, कुछ दइ दे भाई, पैसा ना मिला होत त कहाँ से काम होत? पूरा लइ लिहू। काहे बिना पैसा के रहे बहुते? अरे, कुछ खाए पिए के दइ दे ना। तो घर में खाए पिए के नहीं मिला? 56 भोग तो बनवावत रहा था। मिलत तबो कुछ जेबो में रहे के चाही ना। ये भगवान, क्या जुल्म है। जल्दी लेके आवा। क्या जुल्म है साला, बताओ। पूरा दिन मेहनत हम करी, पैसा लेके निकल लिहिन। कलयुग है, घोर कलयुग, मेहरारू झारा मुँह बर्बादे कइ दी है एकदम। खत्म। जावा। ई का बा? पैसा आओ का, का देखा था ऐसे ऐसे? का मिले हमें? ओमा बहुत कुछ मिल जाए, और बचायो रहा, महीना भर चलावे के है, नहीं तो सोचा उड़ा के सब चलाई। चल, पिए। ज्यादा खर्चा जिन करे, आवत ही हम वही। पिए भर के जुगाड़ नहीं, बतावा। 10 रुपये दे हैं यहाँ, कमाई पूरा हम लेके पेल निकलनी है। हाँ बे, चल ना हमारे। का भाई यार, तू रास्ता में मूड खराब है? अरे त का खिखी खिखी हंसता है? का हंसता है? हाँ। बताओ त, यहाँ लड़ जाता है। दिमाग ना खराब करो, मैं जान ला हम। चुप रहा, हमरो दिमाग आज सुबह से खराब है साला, मूड तो ऐसे डिस्टर्ब है एकदम। तो का करी हम, तेल लगाई का तोहरे मुड़े में यार? बता, बता। फालतू बात करत। अच्छा भैया, भैया एक काम है। का भो है, बतावा। भैया एक काम है, जात रहे हम तैसे, एक काम रहन, मेहरारू बहुत बीमार होइ गई रही। हाँ। तो कुछ पैसा चाहत रहन भाई, दे दे, बहुत जरूरी है, 400-500 हो दे दे। यार हमसे फालतू बात ना करे, बता देते, पैसा कौड़ी हमरे पास नहीं है। दे दे यार, तोरे गोड़े गिरत है यार, दे दे, बहुत जरूरी है, जाए के है हमका दवाई ले, ई बिना दिमाग डिस्टर्ब रहन। शाबाश बेटा, बहुत बढ़िया मुन्ना। इतने खाद डाले के रहा, पैसा हम ढेर है। लाओ दे दे यार। लेकिन एक सेकंड। चला, हम दे देबे, हाँ, आए के भाई, जाके दवाई ले आए। इतने में काम हो जाए कि नहीं? हाँ, हो जाए, बहुत आराम से हो जाए। ठीक है। चला, ठीक है, बाय। एक नंबर, चला। अब पैसा मैं सुबेरे ले आवा, मैं खाद डाले क्या है खेते में। बस हो। का भैया? भले यहाँ? हमका का भा है? अरे तोहरे भाई फलाने सुबेरे मिला रहन, कहन मेहरारू बहुत बीमार है, ओकरे बाद पैसा लेहन हमसे 400 रुपया। का मजाक करत हा? तोका हम बीमार दिखात ही? कौने कहती बीमार लागत ही? ए दिखात यह हट्टी कट्टी होत, हमहू का दुआ खरर खरर करती है। वह हमसे 400 रुपया बे सुबेरे लेहन, हमार पैसा दे, हमें खाद डाले का खेते में। तो पैसवा देख के हमसे पूछे रहे? ये फंस गया। हमार पैसा के मतलब है, हमका पैसा चाहिए नहीं भाई। तो पैसवा दे से पहले हमसे पूछे रहे? अरे तो झाड़ू नीचे कैले। तू कैसे आए हमसे लड़त हा? अब फिर कहा थे झाड़ू नीचे कर। तोसे इतने प्यार से भैया कह के बोले, और तू हमसे बोलत हा बे? कैसे मेहरारू है? अबे 400 रुपये दे, मेरे बप्पा मार देंगे भाई, खेते में खाद डाले। बतावा भैया, तू पिए खाए वाले मनई के बात मानत है? हाँ? तो हम बीमार लागत है, हम अस्पताल में भर्ती बाटे, वेंटिलेटर पे लेटी बाटे हम। अरे वेंटिलेटर, वेंटिलेटर जा भाड़ में। हमार 400 रुपया देव, नहीं हमरे बाबू भाई जान से मार देंगे। यहाँ जाओ सिल्ला। अरे तो झड़ुइया नीचे कई बात करा। जब तू चढ़ा बाटे तो का हम तोका छोड़ देई? अरे 1 फुट 5 इंच की दूरी है, नाप ले चाहे इंच टेप से। बस बेटा। 1 फुट 5 इंच है। बढ़िया। हाँ। कहाँ से गंवार हमरे पाले पड़ा है कि जुआरी शराबी पड़ा है कि आगे पैसवा दे दे, पैसवा। हमसे पूछ के देहा है कि हमरे सामने देहा है? खत्म। तू जाना तोहार बाप जाना, तोहार खानदान जाना, हम का जाई तोहार पैसा? और दोन दिन पिया पिए बा, ऊ जाना, जा। ना दे पैसा। और दोबारा आया ये झाड़ू, झाड़ू मारा तो कहाँ? नहीं झाड़ू के ना। यार, प्रधानी लड़े का है, कैसे भी अबकी जीते का है, जान ला, 5 साल एकदम लूट के बहाए दे का है। बताओ, बनियानी बेच के कुर्ता खरीद लिए, प्रधानी चले नशा इतना तगड़ा है, दरगुदा जना की है। भैया जय राम, वोटवा देहा? कौन है ये लोग? हाँ, दे, पक्का है? ठीक है, कहाँ से आते हैं? चल, कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। भैया के, जय राम, जय राम। जय राम, जय राम। का हाल है? तो भैया, प्रधानी लड़ते वोटवा देबे? हमार पहले 400 रुपया दे, सुबह जो सुबेरे लेहे हमसे। कौन 400? अरे, रस्तवा मिला रहे, कहे मेहरारू बीमार है, 400 रुपया, 400। हमके तो यार याद ही ना आया है। अच्छा, अरे रे, सोमरस बसंती पिए हा तो कहाँ से याद है, 400 रुपया हम मांगत है। हाँ, तो कै वोट है तोरे घर में? हमरे घरे में 7.5 वोट है। अब एक पर 18 साल का ना, वही में 7.5 का है। तो आधा वोट हमका ना कहे, बाकी सात वोट हुआ। भाई, हमार 400 रुपये देहो बस। कौन 400 यार, बार बार 400, 400 कहत है। बप्पा, वही बहुत मरी है, खेते में खाद डाले के है। चाहे दाएं कही, तोहरे मेहरारू 300 बार कह चुके हम गबे घरे से। अच्छा, जो मिला रहा कल खदिया पैसवा उधे रहा, उहे तुहिन है का रस्तवा में? हाँ, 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 चिन्ह गया भैया प्रधान। चल, चला, घर दिवाई में। अरे यार, तोसी नहीं मने ना, बप्पा वही बहुत मरियो हमका यार। चला, ओटवा के ध्यान देबे कि नहीं? बैगन। अरे धान नहीं, हम गेहूं दे के कहे परेशान है। ओटवा के ध्यान दे, हाँ। लेकिन एक सेकंड। अरे हमार 400 रुपया दे देहो बस भाई, जल्दी से यार। चला तो यार, चल नहीं पावत है। अच्छा, हम प्रधानिया जीत जाब कि नहीं? अरे काहे ना जीतबे, ऐसे पियत रहबे तो रोज जीत जाबे। अरे यार, 10 आदमी पियबो में यार। हाँ, 400 रुपये में अय्यासी कई चला आया। हमार 400 रुपये देवाए देहो, तो मेहरारू बहुत खतरनाक है, हमें झाड़ू से दिखावत है। हाँ? हाँ। चला भाई, चला, चला। चला। अरे प्रधानाइन। प्रधानाइन? अरे यार, प्रधान है भैया, हमार 400 रुपये चाहिए, हम इतना आराम से बुलावत है अभी। कब से प्रधानाइन नाम हो गया यार इनका ही? प्रधान ना है तू? अरे तो जीतब तब प्रधान कि पहले प्रधान हो गया, जितउबे तो सबे। अरे हमरे घरे में 7.5 ओट है। और तो देबे कर, अच्छा बोलावा, देवाई दिना पैसा वैसा मिले ना भाई। अरे तुहिन घोरा तब हिनो झाड़ू दिखाओ, तो वहीं और कुछ दिखाइए हमका। करे बिट्टी की मम्मी, ए, कहाँ गए यार? तेरे तेज से बुलावा। करे। हेलो। बे यार, सुनात ना है का, का? का बा? हकड़ा दहा। हियाँ जल्दी। सामने बैठ। सामने बैठ। के चश्मा उश्मा लगाए के आए बाटे? हैं? बड़ा रंगाए है, कहाँ से इतना पैसवा पाया हो? हमार 400 रुपया दे दे। तो फिर अरे यार, तू चुप रहा बे, हमका बात करे देबे कि ना करे देबे? अच्छा, तो ही बतला लेओ। पहले बैठ, सामने बैठ। ज्यादा पी ले है का? अरे राम राम, नाश करे हमार कपड़वा, जात तेरी तो। पहले किया। अब है ईंटवा से कपड़वा फोड़ देबै। अच्छा, इनके पैसवा लाग गइल। कौन पैसा? कस पैसा? हाँ? 400 रुपया कल लीन रही है कुर्तवा खरीदे। बैगन। कैमरामैन जल्दी फोकस करो। मेरा पैसा। तो कब हम अरे तो नहीं समझ में आया कि कपार फोड़ी का तो है। चुप रहा यार, तू तो और पगलवाए है। अरे हमरे बप्पा भाई मार रही है, खेते में खाद डाले के है। अब तू हमसे 400 रुपया मांगे तो हम तोहका मार देब कूच कूच के। कौन है ये लोग? आए हैं पैसा कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। बता दिया, प्रधानी जाए भाड़ में तो आए। प्रधानी लड़त हा। घरे में भुजावे के नहीं, अम्मा चलिन बाजार। प्रधानी न लड़ब। जीत जा तो तुका आराम से कंधे बैठा घुमाओ, पूरे गांव बतावत यह अबे। हाय, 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 देखत नहीं मार तू हमका घुमाए दे यार, रानी महारानी बनाया दे, झाड़ू के नाती, तू हंसी तो हम रोए गई थी। अरे बा, तू ही मार। जा, जा, मार। एकदम कपारे पे चढ़ जा दे। हमार 400 रुपये तू रखे रहे हो भाई, हम जाते हैं, तो एस मेहरारू ओटवा भैया, ओटवा दे। अरे भाड़ में जा तू, भाड़ में जा तो है वो। नहीं, नहीं, अरे यार, ए, सुना यार, यहाँ आवा। ए, सुनबे? तू एह मुँह आवा, तोका हम सुनवाई थी, जौन तू पी के आया हा, इहे रह गया है बस। पी ले खूब, अघाई जा। नाटी तो ज्यादा चढ़ गया है क्या? हैं? ज्यादा चढ़ गया है क्या? पुष्पा बना बाट्या? पुष्पा बना फिरत है तू हमरे सामने। लेकिन एक क्या कहते हैं? एक नंबर, लो 400 रुपया दे दे। फिर तुमसे पैसा मांगा, पैसा मांगा हमसे। पैसा मांगा? पैसा का नाम जिन लेवा करा, सिर्फ दे जाना करा, ले नहीं हमसे। और 10 रुपया दे दे। कौन 10 रुपया? 10 रुपया दे रहे तो बहनवा जाए ना। का करे? याद ना है कब दे रहो। अरे रमवा, सब पी गवा, सब पी गवा, सब पी गवा। निकल जा घर से हमरे। ये भगवान, क्या जुल्म है। कमजोर हो गया है। कानी कहाँ से ले जाके अंग बीह देहन। अरे राम, जाई हम काम धाम देखी।